मोटका, ए मोटका, जल्दी आवा, चले के ना है का? मार उतान भय रहिउ, कहाँ रहि गइउ? निकरो जल्दी। निकरि आओ जल्दी, नहीं हमार जियरा कहत है आज 302 होइ जाई। कचाई गनी मेहरारू से, एकदम कचाई दिहिस। का हो बनवारी, एकदम तबाह भयो का? आई गएन, परेशान ना हो। आजकल के मर्दवा लेट हो जात, इनका भर तो चिल्लगोहार मचा दियत है। का हो बनवारी, तोरे इतना बेचैनी काहे छाए रहत है? 2 मिनट देखो ना तो मार परेशान होइ जात हो, आग बबूला होइ जात हो। ढेर हमसे बकैती न करो। अरे सार, उनके जिंदगी रद्द होइ गई जब बियाह कइ लिहिन। उनसे पूछो, बुढ़वे नीक कहत हैं कि बियाह ना किहो भैया, रड़ुए रहो। अब हम तो बाज गए, हमसे पूछो कितना हम परेशान हैं। घंटा भर बहिरे अगोरन, हियाँ पार्क में लाके आपन तांगा खड़िया कि बैठब, लइके निकर ले उड़त। घरउ वाले सारे देखिहैं कि ससुराल जात बाई, गाँव वाले कम से कम जाने तो कहूँ जात बा। मारे एकदम हमें परेशान कइ दिहु। बाज तू नहीं, हम गयन हैं तुमसे बियाह कइ के। बहुत बड़ी गलती होइ गई। ई गलती हम नहीं करे, हमरे दादा करिन, जौन तोहार बिल्डिंगिया देख के लाइक छोड़ गए हमें। अरे मोटका, अब का बताई, अपने ससुरे के नाय गरियाए, ससुरा हमार बहुत मुहात है। अब तू मुहाव चाहे ना मुहाव, जेका मुहाए के ते मुहात है। सोचो, का बताई कि ससुर जी हमार लायक मेहरारू दे गए, इतना मोट डल्लफ। सरऊ मुहात ना होते तो लायक दे जाते हमें इतना मोट लड़िया? का करी, मजबूर है, एकदम खेत है हम। का कहो? तोर हिम्मत कैसे पड़ी कि दादा हमें तू गरियावत हो, हैं? अब अपने औकात मा रहो, ज्यादा बोले वोले ना, ठीक है? मारो सारे के एकदम लोडर डल्लफ लाके हमें जेसीबी दे दी, सब कैसे हम खियाई बादा, का बताई, हमार तांगा वांगा ना टूट जाए तो मंगनी लेके आए, ना जात रहे ससुरारे, अब हम ना जाब ससुरारे, मारो सारे, अब ना जाब हम। जाओ चाहे ना जाओ, ठीक है? तू ही ले जाबो तब्बे हम ना जाबे, हम अपने आप से अकेले जा सके थे, ठीक है? अच्छा, जाए के तू देखाओ। तू नहीं ले जाबो तो का हम जाबे नहीं करब? हमरे बहुत यार दोस्त सब बुलाई थे, ठीक है? एक के फोन करब, आ जाइए। Hello, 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 hello Mangru, तिनका आओ तो हमें हमरे नैहरवा छोड़ दियो तो। आज इनके चढ़ा है पारा। आज लागत बस सही 302 हो जाई। कहते रहन काटे मारे के, लेकिन आज दागिन दियब सारे, दौरा के दागब, आवे तो दियो। देखी तो कितना बड़ा हिम्मत है। आज देखी तो उनके माई दूध पियाही कि हमरे इलाका वाले। आवे तो दियो। दगी है ना, उन्हें सार के काट के टुकड़ा पेड़ में बांधब आज हम। आवे तो। हमरे तो माई दूध पियाए रही, तोहरे इलाका वाले दूध पियाए रहे। ढेर बकैती नहीं, पारा हाई है, अब हम मनाहक न करो। अरे बनवारी, इतना ना हमें तबाह करो कि तहार घरा छोड़ के जाहिन का परे। एकदम भूज रहे हो हमें, एकदम जा डारे हो, जैसे भूजा भूज जात है, वही में भूज रहा। खांची भर बनाई खवाई, तब छुट्टी पाई। दिन भर यही मरत मरत मर जाई। अरे तोहार हैजवा गाड़ है, मरव न तू, तुहें जल्दी हम खन पाट के आई थे, ना परेशान हो। तोहरे आए से जिंदगी रेगा होई गई हमार दादा, कमात कमात तो जीव जात बा। हाँ, कुल कमाए कमाए हमें एक दे दियो है, अपने माई क तो देते रहे हो। ई जानो तोहार भगिया तड़तड़ान रही कि हमें पाई गयो, नहीं तो पाई जा, मिल जाती कौनो अच्छे छुनरी तब ठिकाए जाते हो। अच्छा चलो, चलो अब तुम्हें छोड़ आई, कौनो बात नहीं, झगड़ा वगड़ा समाप्त करो, माफी मांग लो। चलो अच्छा, अब नौटंकी की ढेर ना गाढ़ो, चलो हमें छोड़ियो, ओकरे बाद तो चाहे जहाँ जाओ। अच्छा चलो, चलो लेके तुम्हें छोड़ के आई थे। सुनो एक आध ठो गाना वाना गा लिया जाए, रहिया जल्दी कट जाई, लड़ाई झगड़ा सबके लाग रहा था। अरे कुचुर कुचुर आँख करे बाल भइल झौआ, छछुनरो हो का करबू तेल गमकौआ। तोहार हिम्मत कैसे भई हमें सुनावे का? इनका बताओ तो। कौने दिशा में लइके चला रे भटोइया, कौने दिशा में? यह मेर गावे के चाही। ई कौन गाना गावत हो? बताओ तिनका। अरे नाय जानत रहन मोटका, का करी, ससुरारी जाए खुशी में कुल भुलाए गएन। हम चली था अपने नैहरे। तोरे लोग हमार वीडियो पसंद आवे, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो।